अरे मेहरबसुआ, जब कुल कमवा तुही के करे के रहा, तो का करे के बियहवा किहे रहे? एसे अच्छा रड़ुए ना बैठा रहते। का तू एक सबेरवा से खटर पटर, खटर पटर लगाए हयू? अरे चाउर पछोरत हई, अब का चाउरो ना पछोरी तोहरे सोवे के मारे? ई कुल छोड़ो, जाए के हमरे लिए चहिया बनाए के लेके आओ। पहिले चौरा पछोर ले दो, तब ओकरे बाद जाए के चहिया बनाए देत हई। खनवो तो बनवे के बाय, चौरा ना बीनी पछोरी तो भतवा कैसे बनी? का कुल कमवा तोहरे ही भरोसे बाय, और घरम केहू करे वाली ना हईन? जब कुल कमवा तू ही करबू तबे घरा कमवा होई, तब और के करी? जाए के तोहरे माई से कही करे के? नाही, काहे कमवा माई करे जाई, तब और के करी? एक ठू तोहार बहिनिया आए बा, उनसे तो कमवा करवावे जाइब नाही। नैहरे आए हैं दुई चार दिन के लिए, अब चली उनसे काम करवाई। तू नाय करवाए सकती, लेकिन हम तो करवाए सकित है। दिमाग खराब होइ गवा तोहार, भौजाई के रहत भरे में बहिन से चलबो काम करवावे। अरे तनी तुहू आराम कइ लेव, हमेशा तो कमवा करते रहत हिउ। तू रहा दे चौरा बीने पछोरे के, हम बहिनिया से कहि के करवाए देब। बहिनिया, ए बहिनिया, तनी यहाँ सुन तो। का भा भैया, बजारे वजारे चलत है का? हाँ, बजारे चलत है, तोका चाट चाउमीन खियावे चलबे? काहे नाय चलिब? तनी आपन सड़िया हम बदल के आवत हई। सड़िया वड़िया नाय बदले के बाय। बजरिया चले के कहे तो तुरंते तैयार होइ गए। नैहरवा आए है, ई नाय बनत बा अपने भौजी के काम काज में हाथ बटवाई लेई। ई ले चौरा पकड़ और जल्दी से एका बीन पछोर के अदहनवा चढ़ाए के भतवा बनाए नाव। अगर बटुलिया में ना बनाए सक तो कुकरवा में बनाए नाव, भतवो जल्दी होइ जाई। अब का तू इहाँ बैठी हयू? काहे ना हमरे लिए जाए के चहिया बनाए के लौतियू? अब तो तुहे चौरो बीने पछोरे के नाय बाय। अरे हम चौरा बीन पछोर देत हई ना, का करे के अपने बहिनिया के दे दियो? नाही, हमार बहिनिया कुल कइ लेई, तू जाए के हमरे लिए चहिया बनाए के लइके आओ। का रे बहिनिया, एक्के ठू तोरे भौजाई बा, नैहरवा आ है अपने, ई नाय बनते तनी अपने भौजाई के काम काज में हाथ बटवाई लेई। जब से तय आए है, तब से हम ई देखत हई, कभी ई पड़ोसी के घरे, कभी ऊ पड़ोसी के घरे, हरदम घुसुर के बैठी रहत है। भौजैया तोर बनाए बनाए देई, ते खाली बैठे बैठे खइबे। जा तो हई चौरा बीने पछोरे, भौजी के हथवा से लइके थमाए तो दिहे हम्मे। देख बहिनिया, यही में बुरा माने वाली कौनो बतिया ना है। नैहरवा आ है, तनी भौजैया के संगा मिल के कुछ ना कुछ करवाए लिहा कर। ओहू के तनी अच्छा लागी, कुछ बोल ना पाई। केका अच्छा लागत बा, केका ना अच्छा लागत बा, उ तो देखही से पता चलत बा। भौजैया कौनो कमवा करे कहबे नाय करते, ओकर होए के तय कमवा करे कहत है। ढेर मेहरारू के चापलूसी तो हमरे समनवा बतियावा ना कर। चापलूसी नाय बतियात हई, नैहरवा आवे से कमवा करवावे के पड़ी, बैठे बैठे खाए के नाय मिली। माई तो तोका कुछ बोलते नाही, अगर हमहू तोका कुछ ना बोली तब तो तय अपने भौजैया के कपारे पे बैठ जइबे। चौरा बीन पछोर के जल्दी से तय खनवा बनाओ, खाए के हमें कामे पे जाए के बाय। अपने मेहररुआ से कह दे खनवा बनाए दे, का करे के हम बनवे जाई। तोका कुछ पता है माई, भैया ना एकदम बिगड़ते जात बाय। जानत हई, जानत हई, बिगड़त जात बाय तो हमें हम का करी? जब से ओकर बियाह शादी का करवाए दिए, घर में मेहरारू आए गए, तब से उ केहू के बतिया सुनबे नाय करते। जब देखो अपने मेहरारुए के लइके पड़ा रहत है। हम्मे तो लागत बा माई भैया मेहरबसुआ होइ गए बा। भौजी चाउर बीनत पछोरत रही, भैया ओकरे हथवा से लइके हमरे हथवा में थमाए दिहिस। कहत रहा लइ जाए के एका बीन पछोर के भतवा बनाए ना। नैहरवा तय आवत है खाली बैठ के खाए के लिए। यहाँ आवे से तोका भौजैया के संगा मिलके कमवा करवावे के पड़ी। ऊ मेहरबसुआ ऐसे कहत रहा तोका? तब और कैसे कही? कहत रहा यही मारे बियाह शादी कराए दिहे रहे, ताकि तय नैहरवा दौड़ दौड़ के आओ। अरे तो तय ओका बोल नाय सके कि का तोर कमाई खात हई? अबहिन हमार महतारी जियत बाय। बतिया जब केहू के सुनी तब तो। चौरा हम्मे थमाए के चल दिहिस अपना मेहरारू से। कहत रहा तू जाके हमरे लिए चहिया बनाए के लेके आओ, बहिनिया हमार कुल कमवा कइ लेई। हाँ बहिनिया, यही मारे तो आई बाय अपने नैहरवा, ताकि मेहरारू से कौनो कमवा ना करवाए के बहिनिया से कुल कमवा करवावे। कलिया सजवा के भैया भौजी के लियाए के गए रहा बजरिया, वही दरी पे हम खड़ी होए के देखते रह गए। हमें बजरिया लियाए के नाय गए। भौजी उहाँ तो चाट चाउमीन फुल्की खइबे किहे होई, घरहू लाए के खाइस, लेकिन हमें केहू नाय दिहिस। तब ना दिनों दिन तोर भौजैया मोटात जात बा। चोराए चोराए के मेहरारू के चाट खियइहैं, चाउमीन खियइहैं, फुलकी खियइहैं, तब मेहरारू नाय मोटाई तो का माई बहिन मोटइहैं? उहै बतिया न हम कहत हई माई, भइया एकदम मेहर बसुआ होइ गए बाय। का आए के माई के कनवा भरत है रे बहिनिया? तोसे कहे रहे चौरा बीन पछोर के भतवा बनावे के ना, कैसन ते खटिवा धइ के चली आए। हले चौरा पकड़, और एका बीन पछोर के जाए के भतवा बनाए ना। कमवा में जाए में हम्मे देरी होत बाय। काहे, तोर बहिनिया चौरा बीन पछोर के खनवा बनाई? ई ले पकड़ और जाए के अपने मेहरिया के दे आओ, कह दे उहे खनवा बनाई। माई, तै नाय समझत है, हमार मेहररुआ सबेरवे से उठी बाय, सबेरवे से उठ के केतना कमवा कै नाइस तै जानत है। अपने मेहररुआ से तनी हमरे लिए चहिया बनाए देव, चौरा धइ के वहीं चली गए। तब उहे बहिनिया से, तोर भौजैया तो चहिया बनावे गए बा, त चौरा तनी बीन पछोर के खनवा बनाए दे, काहे कि कमवो तो हमें जाए के बा। ई ले चौरा पकड़ और बीन पछोर के खनवा बनाए ना आओ। चौरा तो बीन पछोर के रखे है माई। भइया चौरा भौजी के हथवा से लइके हमरे हथवा में थमाई दिए रहा। वही चौरा धइ के चहिया बनावे नाय गए रही भौजी। लइ जाके चौरा भौजी के दे आओ, नाही तो अब्बा यही चौरा धइ के छीट देब। माई, समझाए दे बहिनिया के, नैहरवा आए बा खाली बैठ के रही, काम धंधा नाय करी। खाली भौजइये के ऊपर हुकुम चलावे जानत है, भौजी ई बनाए दे, भौजी ऊ बनाए दे, भौजी हई बनाए दे। हले चौरा पकड़ और जाए के खनवा बनाए ना। जाई देखी तोर भौजी चहिया बनाइस कि नाही। करे माई, तहूँ तो घर ही में रहत है ना, कहिया हम भौजी से कहे कि हमरे लिए ई बनाए दे, ऊ बनाए दे, ऊ बनाए दे? नैहरवा आए है घूमे टहरे के लिए कि सबके बनावे खियावे के लिए आए है? ससुररिया में तो रात दिन कमवा में रताने रहित है, अब नैहरवा में आए है यहूँ कमवा करी। चौरा यहीं धइ देत है, जेकरे गरज कही ऊ बनैबे करी। हम तो जात हई पड़ोस वाली भौजी के घरे, हम्मे ऊ बोलाए रहिन है, कहे रहिन उनके घरा आज बढ़िया बढ़िया खाना बनी, जाए के हम वहीं खाए आइब। यहाँ रहे से कमवा में रेताए रही भइया, भौजी तो कुछ कहते नहीं, भइया ओकर होए के ढेर बढ़ चढ़ के बोलत है। बताओ, दुई चार दिन के लिए बिटिया हमार नैहरवा आए बा, अब यहूँ कमवा करी तब खाए के पाई, एक्को कमवा नाय करी हमार बिटिया। बताओ, चहिया बनाए के धई दिए हई, मनसेधु के हमरे कुछ पते नाही। तब से जान खाए रहिन चहिया खातिर, जब बनाए के धई दिए हई तब पता नहीं कहाँ चला गइन। अरे कहीं ना गए हई, चहिया तो एक ठू बहाना रहा, गए रहे तोहरे लिए समोसा लावे, तब कह ना सका रहे हो कि जाते हो समोसा लावे। अरे कैसे सबके समनवा कहते, वहीं बहिनिया खड़ी रही ना, जाए के माई से चुगली ना कह देते। तोहरे लिए समोसवा लेके आए है न सबके लिए, तनी अपनहू खाए पिए पे ध्यान दिया करो। कितनी मोट रही है जब आए रही, खैबू पीबू नाय तो सुखाए के कांटा नाय होई जैबू। काव कहिए तोहर माई बाबू हमें? इहे ना कहिए, लागत बा हमार दामाद ठीक से खियाए पियाए नाय पावत है हमरे बिटिया के, यही से सुखाए के कांटा होई गए। तनी तुहू खाए पी के मोटाई जाओ, खाली मेहररुआ के खियाए पियाए के मोटवावे से होई? नाही, हम ऐसे ही ठीक हई। तू खाए पी के मोटैबू तो तोहार मोटैया देख के हम अपने आप मोटाई जाइब। करे खनवा बना। अबहिन नाही। ई के बोलिस? तू ही ना पूछी है कि खनवा बना कि नाय बना। भौजी नाय, माई पूछिस है कि खनवा बना कि नाय बना। अच्छा तो माई तय पूछे है, कुल रेडी बा। बहिनिया से कह दे जाए के दहनवा चढ़ाए के भतवा बनाए दे। तोर पतोहिया तनी नाश्ता कई के आवत बा। ई का होत बा दुलहिन? तोहरा ही ढेर भूखिया लाग बा, और केहू के भूखिया नाय लाग बा। बैठ के यहाँ चोरी चुप्पे समोसा खात हयू। अम्मा, हम नाय लइके आए है, तोहार बेटवा लाए के दिहिन है। तुहू एहमन से दुई एक ठू समोसवा खइबू? जाए के खनवा बनाओ सीधे से, टाइम पे हमें खनवा चाही। दहिजरू के नाती जितना खाए खातिर समोसवा नाय लायो, उतना अपने माई से चार ठू बतिया सुनवाई दियो। कहे तू से हमें खनवा बनावे में देरी होत बा, लाए के समोसा थमाई दियो। हलो पकड़ो आपन समोसवा, तू ही खाओ, हम चले खाना बनवाए। पगलाए गए है का करे तू जइबू खनवा बनवाए? इतनी सुंदर गोल मटोल हमार मेहरारू बा, ओसे हम खाना बनवाइब? सझवा के हमरे साथे चलो, तुहें ब्यूटी पार्लर लिया के जाइब। खाना पीना बनवे के रहे देव, हम जात हई न बनवे। अपने मेहरारू के केतना खियाल रखथिन। मनसेधु मिले तो हमरे मनसेधु जैसन मिले। माई बहिन से भले कमवा करवाए लइहें, लेकिन मेहरारू से नाय करवइहें। चलो ठीक बा, ना होई चहिया के संगे हमही समोसवा खाए लेई। का भौजी, लकड़ी ओकड़ी चीरत हयू? गैसिया हमरे खतम होइ गए, यही से लकड़िया चीरत हई। गैसिया खतम होइ गए तो भरवाए ना सकतिउ? अउ का भय, कहे रहू कि तोहरे कुछ नया आइटम बनी, बना कि नाही? बहिनी, गैसिये नाय बा तो कहाँ से नया आइटम बनी? अरे गैसिया नाय बा तो लकड़ी गोइठा जोर के चूल्हिए बनाए लेव। कौनो जरूरी बा कि गैसिया रही तबे खनवा बनी, चूल्हिया पे नाय बनी? बहिनी, लकड़िया चीरत हई, चल के हमरे संग तुहू काम काज में लपटियाए जाओ, तब ना बढ़िया बढ़िया आइटम बनी। यही मारे हम्मे बोलाए रहू कि बहिनी चली आयु हमरे घरा। जेका देखो सब हमसे कमवे करवावे पे तो लाग हईन। इहाँ तू कहत हिउ कमवा करवावे के, अउ उहाँ हमार भैया हरदम हमसे कमवा करवावे पे लाग रहत है। अरे नैहरवा आइत है यही मारे कि जब हम कमवा करवाइब तबे खाए के मिली। इहाँ तू हमसे कहत हिउ कमवा करवावे के, अउ उहाँ हमार भैया मेहरारू से कमवा ना करवाए के बहिनिया से कमवा करवावे चाहत है। पता नहीं कौन ऐसे जड़ी बूटी घोर के पियाए दिहे बा हमार भौजैया। जब देखो भैया भौजैया कोर से बोलते रहत है। तोहार तो बहिनी बतिये कुछ और है, जब देखो अपने भाई भौजाई के निंदा करत रहत हिउ। अरे बियाह शादी होइ गए तोहार, तुहें अपने ससुरे रहे चाही। का दौड़ दौड़ के नैहरवा आवत हिउ, भाई भौजाई के बीच में कबाब में हड्डी बनाए? तब एकरे माने बियाह शादी होइ जाए तो नैहरवा ना आवे के चाही? काहे ना आवे के चाही? लेकिन तनी मनी कामो करवावे के चाही। नैहरवा में खाली बैठ के खाए से नाय होत है। अच्छा, उ कुल बतिया छोड़ो, कहत हई बिस्कुट उस्कुट कुछ रखे हयू? बिस्कुटवा रहा, लेकिन हमार बेटउआ खाए गए बहिनी। चिप्स पापड़ कुछ तो रखे होइबू घरा में। बेटउआ से कुछ नहीं बचते बहिनी, कोना कोना टकटोर के निकार के खाए लेत है। तब खाए के लिए घरा में कुछ नाही बाय। लकड़िया चीरत हई बहिनी, जात हई खनवा बनावे। तनी तुहू हमरे संगा लपटियाई जातिउ तो जल्दी खनवा होइ जाते। जब यहू हम्मे मिलके कमवा करवावे के बाय, तब एसे अच्छा अपने भौजैया के संगा मिलके ना कमवा करवाई लेई। झूठे बोलाए रहिन हम्मे। मेहरारू के सड़िया ऐसन रगड़ रगड़ के धोए नाइब, ऐसन रगड़ रगड़ के धोए नाइब कि हमार मेहरारू देखी तो खुश होइ जाई। अब इहे कुल तो करे के रही गए। अरे ये बिट्टी, तनी इहाँ आव, देख ले अपने भैवा के। का भय तोका? का करे के बहिनिया के बोलावत है? तनी वहू के देखाई देई कि तै केतना बड़का मेहर बसुआ है। मेहरारू के इहाँ लुगरी बैठ के धोवत है। का हम देखी? हम तो जनते है कि हमार भैवा केतना बड़का मेहर बसुआ है। लाव तहू आपन लुगरिया हम्मे दे दे, ओहू के धोवे के बाय। का करे के हम आपन लुगरिया तोका देवे जाई? तब मेहरारू के लुगरिया धोवत है, हम्मे धोवे दे। इहाँ आए के तमाशा ना बनावत जाओ। एक्के तो तोर भौजाई बा, ई नाय बनते तनी ओकरे काम काज में हथवा बटवाई ले। जब केहू नाय ओकर हथवा बटवाई, तो हम तो ओकर मरद हई, हम्मे तो करही के पड़ी। अरे मेहर बसुआ, जब कुल कमवा तोही के करे के रहा, तो का करे के बियाहवा किहे रहे? एसे अच्छा रड़ुए ना बैठा रहते। का हो दुलहिन, अब इहे कुल हमरे बेटवा से करैबू? अम्मा, तोहार बेटवा हम्मे कौनो कमवा करही नाय देतिन, तो ओहमे हम का करी? रहाय दे माई, रहाय दे, भौजी के कहाय के रहाय दे, ओकरे में कौनो कमी नाय बाय, कुल कमी एकरे अंदर बाय। इहे अपने मेहरारू के ढेर गुलामी करत है, तै तो कौनो कमवा करवौते नाही। चौरा तोका दे के आए रहे, का भय, खनवा बनाए? जब मेहरारू के लुगरी बैठ के धोवत है, तो जाए के ओकरे बदले खनवो तही बनाए दे। का करे के हम बनवे जाई? करवाए दिहो ना अपने माई बहिनिया के समनवा हमार बेइज्जती। के कहत है तुहें ई कुल कमवा करे के? अरे माई बहिनिया के बतिया का करे तू टेंशन लेत हिउ? तू जाए के आराम करो, हम हई ना कुल कमवा करे के लिए। सझवा के चलिब तुहें ब्यूटी पार्लर लिया के चलिब, कहीं ना जाए के बाय हम्मे। कूद कूद के कुल कमवा करत है अपना, आ तोहरे माई बहिनिया के समनवा बेइज्जती होइत है हम। लेव किहे अच्छा मेहरारू तो हमार गुस्साए गए। जाए देव, रगड़ रगड़ के ओकर कपड़वा धोए दे, देख के ओकर गुस्सा अपने शांत होइ जाई।